हाँ भौजी, हाँ भौजी, बियाह तो करासे हैं, लेकिन का करी, देखती हो लड़कवा कैसे खइयाँ से लगाए परा है। कहि रहा है कि महतारी के मरे अब एक साल नहीं बीते हैं और तुम नाती पूता खिलावे के उमर में यहाँ बियाह करे जा रहे हो, तुम्हारा हाथ पाँव टूट डारब। हाँ भौजी, बताओ, हम का मनाई नाहीं न? हाँ, ई तो मेहरिया मनसवा सवा साँझे भीतर घुस जाती है। हम यह तन के जाड़े पाले में यहाँ बाहर कथरी ओढ़े परे रहित है। हाँ, और कौनो चीज का इनका जरूरत लागे, रात में घुराओ ना, तो खी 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 हंसत ही हैं मेहरिया मनसवा, बोलत ही नहीं ना। हाँ, का हमार मन नहीं करत कि कहू हमरे पास बैठे उठे, बोले बतलाए? अरे भाई, हमार उमरे का? अरे, हम घर के अकेले रहेन, हमार बप्पा जल्दी बियाह करि देहेन न है, वही हिसाब से हमार लड़िका बच्चा हुई गए। नाही भौजी, हम चूतिया थोड़ो हन, वही के लड़िका बच्चा नहीं होती, यही खातिर तो एका मनसवा छोड़े। एक नंबर के भौजी मेहरा है मालूंडवा। एक साल बियाहे क होइ गए, यहाँ घर मा घुसा है, मेहरिया देखा मन नहीं भर रहा। कह रहे हैं चले जा, जो कर्जा पानी है तोरे बियाहे का, वेका दई लेके खतम कीन जाए। बड़ी मुश्किल में कहे का वही दिन तैयार बा, कह रहा, चलो हमका छोड़ जाओ, चलो स्टेशन तक का। हम कहा चलो, ऐसे तो तुम चले जाओ, तो आज काहे के कह रहे हो? कहा तो ना, एक बोरिया चौर है और बैग है और दुल्हन मा खाना बना दी, तो हमका छोड़ जाओ, चले, अकेले ना जा भाई बे। तो हम कहा चलो अच्छा, चले गए नहीं के साथ है। वहाँ ट्रेन में चढ़ी गए, ट्रेन में तो कहा तो नहीं बोरिया ऐसी धरो, कहूँ वैसी धरो, लैट्रिन के पास या सीट के नीचे घुसिया रहो। दुनिया में नौटंकी करत रहा, गाड़ी होइ गया तेज। अब तेज होइ गया तो हमसे कह रहा है का, कूदो, तो हम कहा हम कैसे तेज गाड़ी में कूद परी? तो कह रहा कि रुको, हम बता रहे हैं तुमका, ऐसे कूदे का है, आगे के मुँह करके ऐसे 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 करके कूदे का है, अपना गाड़ी से कूद आवा। हम एक चाल समझ गए कि वो हमका परदेस से भेज दी थी हरामखोर। जैसे वह ऐका फिर थोड़ी देर फोन लगाए, फोन ना बंद करे पड़ रहा, कहा not reachable, not reachable बताए। हम चले गए, गाड़ी पहुंच गए कानपुर के आगे, हमका पकड़ ले टीटी, एका फिर फोन लगावा तो कहा था हम अस्पताल में हैं ना बप्पा। तो वो कहा, पूरी कहानी हम टीटी से बतावा, हाथ पाँव जोड़ा, हम कहा साहब हमारे साथ हमारा लड़का ऐसे ऐसे कर दिए थे, वही का। तो वो कहा पैसा, टीटी कहा पैसा बिना ले ना छोड़ तुमका। हम कहा साहब हमारे पास पैसा नहीं ना टिकट है, टिकटो यह ले रहा। तो यो जो है वो के हाथ पाँव जोड़ा, तो वो बड़ी मुश्किल में वही धान के बोरिया लीद, कहा तो उनका दे दीन, कहा तो तुम इठे जाओ, पैसेंजर आवत रहे, बैठा दी, हम चले आए। हाँ, ये मेहरिया मनसवा एतन के राम लीला रचत है मेरे साथ। एक बात सुने हुई हो, पूरे गांव में फैली है कि ससुर होई के बहुरिया के खटिया के नीचे घुसत है। अरे दरअसल हम तुमका बता रहे हैं ना, एक दिन भाग आइस, ये हमका खाना खा बोलाइस भीतर, कहे बप्पा खाना खा लेवा। हम खाना खा गए, बैठन जाए, जैसे खाना परसे लगे के आगा मइके तो फोन। अब हम खाना खा के बैठन, या फोन में मस्त होइ गए भैया। पूरे घर में नाच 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 बतला रही। अब हम सोच रहे हैं, अब यह फोन काटे थी, अब काटे थी, कट ही नहीं रही। हम बैठे बैठे औंघाए लागे, औंघा गए, आ गए नींद। हम तो हम बैठे, हमें अनगाई में देखे हुए हो, हमारा अनगाई ऊंची है और कमरा है नीचे, तो अनगाई में बैठ रहे ना, और वो मतलब हुआ तो हम ढनक के चले गए निके खटिया के नीचे। खटिया के नीचे पहुँचे न, तो यह बात करत करत आई, जो बड़ी तेज चिल्लान चिल्लान, तो हमार नींद खुल गए। हम कहा, "काहे चिल्ला रहे?" तो कहा थी कि तुम हमारे खटिया के नीचे का कर रहे हो? हम कहा, औंघाने में नींद में आए, हम ढनक के चले आए, हुआ थे अनगाई थे, और हम यहाँ का कर रहे हैं? तो यही तरह के छुलहाट है, या पाप दोख लगावत ही। कहाँ जा रहे हो? चैनल तो सब्सक्राइब करो। हाँ।